अरे दुलहिन, कितना बजे वाला है? अरे 11 बजे जात है अम्मा। हाँ? बतावा, ये 11 बजे वाला है, अरे नानी अबहीं परी सोती नहीं है। और बेटउआ कहाँ गा है? अरे अम्मा, बाजार उजार करे गा होइहैं कहूँ, और कहाँ जइहैं? और तोरे बुढ़ऊ कहाँ गए? गा होइहैं अपन खेते बारी। बतावा ले, ऐसे समय में मनई घरे रहे के चाही, तो हमरे सब उड़ा है घर में। और खावा पानी बनि गे दुलहिन कि बाकी है? अरे अम्मा, बनाए वाले डारे है, कुल सुबेरे से तो लागे लपटियान है, खा पिए बनवे में है। ठीक है, फिर जाई हम अपन मेकअप सेकअप कर ले, धोती कपड़ा अपन बदल बदल ले। देखा, ये नानी हमरे कैसे खड़खड़ाए खड़खड़ाए सोवती है। इनका तनको चिंता फिकर लागत है कि आज हमार देखुआर आवत है, हमका सबेरे उठ के तैयार हो जाए चाहिए नहाए धोए के। सबके बिटिया ब्यूटी पार्लर से जाए के अपन सज बज के बढ़िया पहिर ओढ़ के आवत ही, हीरोइन देखात ही हीरोइन। आ हमरे नानी के देखा, इनके उहइये नाई पूरी होत है, जैसे लागत है राती पहरा दिहा रहा थी। अरे सासू अम्मा, हम कऊ बार सबेरे से बिट्टी का उठाएन है, मुला उठबे नहीं करती, ऊँ कह के फिर सोई जाती, करबे का करी? हमका भूजब लपटियानी है कि का बतौबे करी। अरे उठबू हमार नानी, कितना सोबू? आज के दिन बाकी है तुमका सोवे के ताई, और दिन नहीं ना। का है अम्मा, सबेरे सबेरे इतना उठाई दिया तू हमका, इतना कस के उंघाई लागत है, अबहीं सोवे दा हमका। तो मार के उठिन जाओ नानी, ना तो जौन पड़ाका मारा कि उल्टी परबू एक खटिया पर से, बताई दिया था हम। का करा का मम्मी, भौजी तो हइया है कुल करत है। हमार माई भौजी तो हइया है, भौजी हीरोइन बन के उनका दिखाई देवा दुलहिन बनाई के, भौजी बियाह पड़ा है, भौजी के देखवारे आवे वाला है। तो और मम्मी, जब देखा तब देखवार आवत है, देखवार आवत है, हम ना देखावा का जावा। चुप्पा जावा, मार के जाए के नहाए धोए के तैयार हो जा, बाल वाल झाड़ के, बताई दे सही सुबह के, कपड़ा लत्ता पहन ले ढंग ढंग के, ना तार भद्दा उतार दे, बताए रहे ना हम। ना उछना गाड़े मारे है, ना रखे है, बड़ा देखवार आवत है, पता ना का देखिए तकिए। ना उठो बहिनी। जा था अम्मा। जा, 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 जल्दी करा, अब टाइम नहीं ना, जल्दी से नहाए धोए के रेडी होई के आ फटाफट। बार बार ढंग का बानी लिहू, बढ़िया क्रीम व्रीम लगा लो, तंची जोरे चेहरा वहरा चमक ही जाए। हाँ, काजल वाजल बढ़िया लगाए लहू, जोरे आँख आँख बड़ी बड़ी जनाए। थौगा में चिमटी ना डाई लिहू बारे में है। हाँ, ना एक पौवा चिमटी झोंक डारा। जवन जवन पूछिए कुल सही सही जवाब दिहू कुल चीजी के। अंचल जो गड़बड़ किहू तू, तो वहीं पटक पटक उनके सबके सामने तुमका मारा, बताए गए हैं हम। ठीक है, गड़बड़ी नहीं होए के पाई। अब जाई जल्दी से जाओ, आवत हइये कुल मिला तैयार होई के। अरे नानी, अबहीं पसरे रहा थी इतनी जूनी तक। बताओ, तोहरी वजह से इतना बढ़िया बढ़िया देखवार चला जात है। और जितना पूछिए उतने बोलू, उससे ज्यादा टूर टबार करे काम नहीं ना। हाँ, ठीक है अम्मा। यूं ना है वही तू, कहा थे कल ले मुझ जो हाली से नहीं, और टाइम नहीं ना, जा जल्दी से। हाँ? अभी ना उठू तू। हम ना उठब, हमका सवेरे सवेरे मारत हो। ज्यादा नौटंकी पसारा के काम नहीं ना, नहीं तो बस चुटकी पकड़ के उखाड़ ले भक से, नहीं बताई दिए तुमका। ये सीधे बात तुम्हारे समझ में नहीं आवत है। जो हम करे में से ना निकलब, ना आवे ना करब, हमका काहे मारत हो? ये तो है जबानी करती है। और लगाई दू ठू। नस काटा बियाह ना बे, जीव के मरे, तरकस होई के बा, बवाल होई के बा, जीव के मरे। ऐसे बढ़िया घर दुआर छोड़ के कहूँ चली जाए तो भाग बिगड़ जाए, तब छुट्टी मिल जाती है बवाल से नहीं। भागा बड़ी भागे वाली भई हो तू, ना तू कहीं खन के गाड़ी लिहन, तो हम ना बड़की जिज्जी नहीं। भागत है, भागत देखी कैसे भागत है। आई हमरे जीव का इनके बवाल दिखाता है। सारा दिन यहाँ वल्ले वल्ले खाए खाए, वल्ले वल्ले टीवी देखिए, मोबाइल लड़ाई है, आराम कहाँ मिले? बियाह इनका जीव का बवाल दिखाता है। 12 बजे सोए के उठी है, नहाए नहीं है, खाए नहीं है, चल रही है अपन बाल चोटी कई के। घर के कौनो चीज से मतलब नहीं ना। घरे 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 घर दुआरिया नहीं है माई नहीं के। एक काम ढंग का नहीं आवत। अब बताई रहे हैं, अगर काम धाम पूछे कि खाना पीना बनावे आवत है कि नहीं आवत, झाड़ू पोछा करे आवत है कि नहीं आवत, कपड़ा लत्ता धोवे आवत है कि नहीं आवत, तो सब कह दे, सब हमरे आवत है। गोबर पाथे, दूध दुहे, चारा पानी करे, सगरो टहल तोहरे आवत है। ऐसन बोले, नहीं तो घाई झोटी उखाड़ा वही तोर। जब हमरे काम करे ना आवत, हम काहे कहबे कि हमरे कुल आवत है? फिर बोले ते, इतना कही बस उतने ध्यान में रख। से तुरंते कुल काम न करावे लगी है वही कि चलते गोबर पाथ, चलते चारा पानी कर, चलते बर्तन माज, चलते खाना बनाओ। जब तक बियाह गौन के टेम आए तब तक सब सीख पढ़ लेबू। और बियाह हो जाए तो भगा न दिए तुमका घरे से। धीरे धीरे अपनाई जाए कर कर देखत देखत। कम से कम बियाहवा तो हुए पहले कहा। चुप्पे मुंह बंद कैला। तो गंगा जमुना बहावे के काम नहीं ना तुमका। नोखन में तुम्हारे बियाह नहीं होता है, सब बिटियन के बियाह गौन होता है। अपने ससुरे जाती तो नैहर में नहीं पड़ी रहती। तो फट्टे नहा धो के तैयार हो के आओ। तुम सुना, जाके हम कपड़ा वपड़ा बदले आपन और बार बार झाड़े और उनके सबका देखे रहो, घुमाई न जाए हमरे जाए के पाछे। खटिया बढ़िया बिछाइ दे चद्दर उद्दर डाल के। लगाइ दा, कुर्सी लगाइ दा। जने उतरे में अपन चाह नाश्ता कुल आइ जाए उनके टेबल पर है। बुला ले अपने मनसेधुआ के फोन कइ के, कहाँ है? अपने बुढ़ऊ के लगे फोन कइ दे, उन्हों के आइ जाए। सबके सामने ज्यादा च्यों च्यों बोले के काम नहीं ना तुमका। ज्ञानमती माई ना बन जाओ सबके सामने। काहे से तुम्हरा जुबान कंट्रोल में नहीं रहते। हाँ, ठीक है सासू अम्मा। बूढ़ जवान लड़का जहीन है, सबका समझावा लड़कियन किनारे बैठाए बैठाए, केहू के आपन दिमाग नहीं चलते। हमरे घर में केउ अपने अकिल बुद्धि चलबे नहीं करते, रत्ती भर दिमाग नहीं ना केहू के पास, सब हमरे मूड़े पे रहत है। अब तो पता ना का हुआ है घरे के। हाँ? ये ले जो पता ना कहाँ कहाँ हम दौरी। अरे हो देखा, आइ गए समधिन तो। नमस्ते बहन जी, नमस्ते। हाँ रे, नमस्ते बहन जी, नमस्ते। ला, बैठे यहीं सब। और बहन जी, कोनो परेशानी तो नहीं भवा आवे में है? दिक्कत का बहनी, जान ला कि पूरी राही कुकुरे मारे रहे, अस्त कइ दिए रहे, डंडा लेके कैसे कैसे खदेरत खदेरत तो आएन। हाँ? अरे अम्मा, ऐसन काहे बोलत है? ये सब का सोचिहैं अपने मन में? अरे बहनी, हमार मतलब कि पूरी रहिया गड़िया जौन है, गड़िया पीछा पीछा कुकुरे ऐसे मेरा दौड़ाए रहे कि का बताई। अच्छा, अच्छा बहिनी, कौनो बात नहीं ना। ए अम्मा, सुनती हो? हाँ, हाँ, बोल, का है? अरे अम्मा, ई कहत है कि बिट्टी के बूढ़ा तो बहुत बुढ़ाई गए हैं और बुढ़ऊ तो एकदम लवंडा देखात है। हाँ, पूरे कहत हो दुलहिन। अच्छा, जा कुछ चाह पानी लेके आवा इनके सबके खरती। अरे, चाह नाश्ता बाद में कइ लीन जाए बहिनी, पहले जौन करे आए है, ओका तो कइ लेई, पहले बिटिया के बुलावा, देख ओख लेई। बूढ़ा का बहुत जल्दी देखाती है। अरे बहिनी, बिटिया आइ नहीं जाए, जब देखा आया हो तो बुढ़ा पहले कुछ अपन नाश्ता पानी होइ जाए, फिर वही लागे देख ओख लियो बिटिया उटिया का। जा दुलहिन लेके आवा। ले अम्मा, अबे अम्मा का लेइहैं, जा इनके सबके आगे रखा पानी वानी पिए खाती। ले बबुआ, ठूस लियो। हे अम्मा, देखा हमका कहत है कि हुर लिया। अरे वैसे मजाक में कहे होइहैं। काहे दुलहिन, तुमका ऐसे बोले के रहा है, हैं? तुमका मना किया रहन ना कि ज्यादा बोले के नहीं ना तुमका। अरे सासू अम्मा, हम तो मजाक में ऐसे कहिन है। काहे मजाक में कही है? तुम्हार देवर ओवर लागत रहे हैं, बड़ी मजाक करने वाली तुम हो। तुम्हारी वजह से अगर हमरे बिटिया के रिश्ता कैंसिल भवा ना, तो फिर जान लो तुम्हार कौन दुर्गत करब। हे सासू अम्मा, ऐसे पूछो कि लड़कवा का काहे नहीं लेके आई? लड़कवा देखे बिना काहे तुम इतनी आतुर हो? कौन जरूरत है लड़कवा के? अरे काहे ना अम्मा, अपनी बिट्टी का देखे इतना जने आवा है, तो मन के लड़का अपने सबही न देखब, कौनी मेर है, कौनी मेर बोलत है, कौनी मेर चालत है, कौनो चीज के सहूर वहूर है कि नहीं है, तो पता लगे पागल ये अगर अनपढ़ गंवार हुए, तो वही से पहले से सब पूछ पीछ पेख लेबू, तब ठीक रहे। हाँ ठीक है, हम पूछ पेख लेबे, जाओ तुम बिट्टी के लेके आओ। लड़िकवा का फोन कइके बुलाए और अपने बुढ़ऊ के बुलाए। अरे सासू अम्मा, वह तो गए रहे बाजारे, फिर वहीं आपन अब रह गए, और बुढ़ऊ गए रहे खेते में, अपन खेते में बाजी है, अबहीं तक के अउबे नहीं की। इनहू समन गजब है, का बतउबे करी हम। आवा भला दुआरे दुइ ठी नात बाते आए के बैठा है। अरे घर के मनसेधुन का पता नहीं ना। अच्छा जा बिट्टी के लेके आवा। हाँ अम्मा जात है। अरे खाओ भैया, मिठाई उठाई खाओ, अपन पानी धानी पियत जाओ सबही। खाओ बहिनी। ए अम्मा, बिटिया नहीं आए अबहीं? अरे चुप रहा, चुप रहा, तंची शांत होइके बैठा रहा, कहूँ तुमका देखे के बाद अनफिट ना कइ दिए। बहुत आतुर भा बिटिया देखे खातिर, तो ऐसे डरात है कहूँ नापसंद कइ दिए तब का होए। अरे मुश्किल से कैसे कैसे फिर रिश्ता लाग रहा। का हुआ बहिनी, का कहत है? गेदहरे, कुछ नहीं कहत है ऐसे। देखा अम्मा, बिट्टी आ गई। आवा, आवा, हे बाजू ठाड़ होइ जा। देखा बहिनी, हमार बिटिया आई गई। अरे बहिनी, बिटिया तो एकदम जैसे हीरोइन लागत है तुम्हार, बहुते सुंदरी है, गजब के सुंदरी है। और बिटिया, का नाम है तुम्हार? छोटकी। अच्छा, ई तो बुलावे वाला नाम हुए घर के। अरे स्कूल, स्कूल में का नाम रखा है? अरे बहिनी, स्कूल के नाम बताए नहीं दिए तू। सुमन। सुमन। ये बड़ा सुंदर नाम है बिटिया। कितना तक पढ़े हो बच्ची? बीए करत है। बीए नहीं बोला जाता बिटिया, उल्टा बोलती हो तुम। बोला जाता है एबी। अम्मा, बीए का मतलब बैचलर ऑफ आर्ट होत है, एजुकेशन, ग्रेजुएशन जेका कहत है। अच्छा, अच्छा, ठीक है। अरे, अरे बच्ची, हम मजाक करत रहे। आग लागे बरि जाए तहर मजाक, बुढ़ंचा नहीं तो। हमका तो लागत है बहिनी तहार सास वास पढ़े वढ़े नहीं ना, लेकिन चंठ चतुर बहुत दिखात ही। और तुहू कहाँ कमी हो, कौनो बात नहीं ना, एडजस्ट होइ जाबू। हाँ? अरे भौजी, लड़कवा नहीं दिखाता है। हाँ बहिनी, हमहू के लागत है लड़कवा नहीं आवा है। कहत तो रहे ना अम्मा से कि लड़का के बारे में पूछ ला, लेकिन अम्मा लागत है पूछबे नहीं की। हम पूछ लेई का? ए भौजी, तुमका पूछे के हो तो पूछा, नहीं तो हम ही पूछ लेबे। अरे नहीं बच्ची, तुमका नहीं पूछे के चाही। लड़कवा? का है अम्मा? अरे तोहार बाप कहाँ चला गए? वहीं बैठ के साइकिल वाइकिल तो नहीं पोछे लागे? उनके तंचो होश चेत आहे कि नहीं कि दुल्हन देखा आहे तो हियाँ चला आवे? बच्ची तू बगले आवा, हम अम्मा के लगे तनी जाई कनवा में बोली तो पूछे लड़कवा के बारे में। ये अम्मा। का है बहिनी? अम्मा पूछो तो लड़कवा नहीं आवा का? यहाँ के बाप गए रहे आपन देखे ताके बहिनी, उन्हीं देख ताक के आए हैं, तय फटाक के हम का जानी। अरे तो सासू अम्मा पूछा, ना तो बच्ची कहत है कि खुदे पूछ लेइहैं। ई बिटिया बिना हमार नाक कटाए मानी नाहीं सकत। का होइ गे बहिनी, का खुसुर फुसुर करती हो सास पतोह? अरे कुछ ना बहिनी, इहे दुल्हनिया कहत है कि लड़कवा नहीं आए जो हो तो अपन वहू के देख सुन लीन जात हमरे सबही। मतलब जमाना के हिसाब से लड़की लड़का के देख ले, लड़का लड़की के देख ले, अपन दो जने अपन बातचीत कर ले बहिनी, तय फटाक होइ जाए, फिर आगे कुछ हुए। हमरे सबके जमाना रहा बहिनी, माई बाप अपन देख के पसंदी पसंदा कई के बियाह गौन कई देत रहे हैं। आजकल के जुग जमाना देखती नहीं हो बहिनी। अरे समधिन, यस काहे कहत हो, लड़का तोहरे समनवा बैठा है भाई। ए, यही लड़का कहत हो का? आ बहिनी, ये तो बड़ा छोट देखाता है। ये तो भाई पढ़े लिखे के उम्र है बहिनी। अरे समधिन, तू गजब मजाक करत हो, बड़ी मजाकिया हो तोहरे सब है। देखो हमरे समनवा में बेटउआ हमार बैठा है, कहती हो कि नहीं है। हाँ, ये लड़का हुए? अरे ददाई रे ददाई, एका तो हम समधी समझत रहेन। तो बहिनी काहे अंधियर बतुआती है? कहाँ तुमका समधी देखात है? माने कि ढंग का कपड़ा वपड़ा नहीं पहना बेटवा हमार। खेत में रहा है, वैसे हमें समय आवत रहे तो लियाए लाइन है, टेम नहीं रहा है। ई तो अम्मा लड़के नहीं लागत। लड़के नहीं लागत? एका मतलब का है? तब का लागत है? तो ये तंची बरवा तो झरियो बेटवा हमारे। कोनो कमी है बहिनी? सुंदर पुरहर हथहार गोड़हार, देह दशा सकल सूरत। एक से एक बियाह आवत रहा है, मुला हम लड़कियां नहीं पसंद आवत रही है, यही तुम्हारा करबे नहीं किया ना अभी तक। अरे तुमका कही लगा रहा बूढ़ा, जब एक से एक बियाह आवत रहा तो। का कहिस, का कही तुम्हार बहुरिया? हम कुछ नहीं कहेन। जनबे करत हो शायद बार बार झड़े के बीमारी बहुत तेज से चलती है। बेटवा का बार झड़ गया तो का हो गया, पर दूसर बार आई जाए, बढ़िया दवाई वाई होए तो। आग लागे फूंका पड़े जाए, ऐसे तो घरे अपने बिटिया का बियाह बाय, हाँ? टकला मकला सनी। का समधिन, जोर कहा कोई मुँह पर साफ साफ बतावा हमका, अब फुसर फुसर न करो। अच्छा समधिन, न हम तहार समधिन, न समधा। तो बहिनी तुम्हरे साथ रिश्ता लगाए रहू है, अब का होई गवा? हाँ बहिनी, हम तहार बेटवा नहीं देखे रहे हैं कि तुम्हार बेटवा ये बरन का है। अब टकला मकला से हम अपन बिटिया न बियाही देबे, इतना भारू नहीं भई हमार बिटिया। लड़का से ठीक तो ये लड़कवा लागत है, जरा बैठा है। तो वो खिलौना से देखात है, कुच्ची भरे का, जैसे बुदुक्का, बस मुड़े में को बारे नहीं, सब सफरचट। गाँव के सब भाई पटीदार सब का करिए कि ये लड़का पसंद कीन पाए हैं नहीं सब ही, फ्री में बियाह कर लिए हैं। अपने बिटिया की जिंदगी नहीं बर्बाद करे गया है। तो समधिन कोनो कमी नहीं हमारे घरे दुआरे में, हर चीज हमारे सुख सुविधा उपलब्ध है। ए, आगे लागे तोहरे सुख सुविधा, लड़कवे ढंग के नहीं तो सुख सुविधा लेके का करे, चाटे क्यों? अरे लड़के के साथे हमार बिटिया नहीं खड़ी होए लायक है, तो कौन जरूरत है बियाह करे का? ए, अपने जा बेटवा की इलाज करावा, बार बार जाम आए तो फिर बियाह गौने के बारे में सोची जाए। माँ, ऐसे नहीं कि तुम्हें लड़कवा है, जो अगरबत्ती टंगिया है। अगरबत्ती टांग नहीं ना हमरे, हमार दुई हाथ दुई गोड़ पूरा बराबर है। हमने जगह लेके आई चाट गया तोहरे सब ही, तोहरे चक्कर में हमरा बेइज्जती होती है। तो का करबे करिया, हमार कौन गलती है अगर हमरे मुड़े में बार नहीं न तो सब बारे झड़ गवा, बड़वा कभी झड़े का रहा। ई नहीं कि बियाह गौन होई जाए तो वही लागे झड़ जाते ससुर। बारे के चक्कर में लागत है लड़ुए रह जाए के परे हमका। हाँ? अब का कीन जाए, तोहरे पंचन बतावा कुछ। ए अम्मा, हम का बताई, अब जेका बियाह गौन करे का है तेसे पूछा। झिनकी, ये झिनकी, का होई गे रे, बोलबे कुछ? अम्मा, हम बियाह न करबे, ई तो पूरा टकला बाटे। हम ये टकला से बियाह न करबे मम्मी। अरे हम तो कहत है कइ ले बियाह, का करे के है जी? बारत नहीं ना, बारत थोड़ा चार डारे के है। तो तंचा चू चपा करे तो अपन टकला में बजाई दिए फटाक सनी। तो वैसे तुमका कुछ काम धंधा नहीं आवत, तो तुमका क्यों कुछ बोलबो नहीं करिए इनके घरे। रानी बन के रहबे रानी, तोरे ठाट चले। अब मोर तो विचार है कि बियाह कइ लेते, जैसे चाबी घुमौबे वैसे वैसे ही चले आई, तोहरे कंट्रोल में रहे आई। से जानते कि टकला है, ओका कमजोरी है बहुत बड़ी। वो तो सब ठीक है अम्मा, लेकिन हम बहुत कुछ सपना सोचे रहे हैं अपनी जिंदगी के लेके। कौन सपना देखे रहू? का सोचे रहू माई? ये सपना देखे